तो कौनो नारा गड़ा का है यहाँ पर? आय? देख रहे हो, चैला चीर रहे हैं, लकड़ी चीर रहे हैं, तो दूर ही हटो, यही थे मड़रा रहो। हाँ, जानबूझ के कहूँ मार दीन, चैली उछल के लाग गए तो लाग गए, जाओ, ज्यादा कनमनाओ ना हमते। हाँ, यही थे मुछियार हैं, कहूँ जानबूझ के मार दीन इनकी। जाओ, जिते बता को बता दो जाए, बुला लो अपने बापन का, जाओ। अम्मा, ए अम्मा। का होइगा? ये कहाँ गिर गए? चोट लाग गए, तक खून ही निकरी रहा है। हम वहाँ खेलन गए ना, घंटुआ हमरे चैली मार दीस। हाँ, तो तुमसे कहा था कि तुम अपने घरे दुआरे रहो ना, आगी जलत ही तापो, वो पसंद तापी है, जलत है ना हम लोगन पर। हमसे कहत रहा कि जा, जौने बापन का बुला ले, हम कहूँ से डराइत नहीं है। चलो, आज एक हम गत करे दे रहन, बहुत दिन से होइगा, सर से पानी ऊपर चढ़ गए, आज हम इनके माना मत करे रहन। काहे? हमरे लड़के की चैली काहे मार दी? हैं? ये चैली काहे मार दी हमरे लड़के के? हम चैली कहाँ मार देने? चैली है, चैला चीरन के क्यों का कर, देख रहे हो, चैला चीर है ना? हाँ, तो मना करी था, ऐसे हट जा, ये बार बार मारना तो ऐसे नाच रहा, उसर के लाग के तो हम का करी? लाग गए कि तो जानबूझ के मार देने। हम जानी दे तो कितना बड़ा कलाकार है, और कौनो बार और वालन तो भिड़े तो अब हम टांगे चीर डारे हैं वही में। ना करे ना, मुँह कंटा मारब ना, तो 2 मिनट में आटी खा जाइए बहनी। मार तो वाला, मार, मार, छोड़ हाथ, मार, सुने के तो मार। दूर रह के बात करो, अच्छा समझो? अपने मनसवा के तो ना समझो, सब मेरे मनसवा मेरा है। का हमार मनसवा मेरा है का? हाँ। तू देखते हैं का हमारे घर में हम का कर रहे हैं, हम लोग का नहीं कर रहे हैं? हाँ, दूर के बात करो। बड़ा मर्दवा बना घूम रहा। बता रहा है कि वो क्यों जानबूझ के तुम्हें लड़का को मार दिया? लाके चली तो का हो गया? वो चली जाए कनमुना खाती। रुक जा, अब वहीं पता चल जाए कि मेहरा है का है। बहुत दिन से सर से पानी ऊपर चढ़ गए है, अब वहीं रुक जाओ, वहीं तुम। हाँ, हेलो, कहाँ हो? यही लगे आ जाओ, या घंटुआ हमसे लड़ाई करे में लाग है इतनी देर से। बुलाओ, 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 बुला लो, लगा लो फोन। आओ, बुला लो, हम भाई, बाकी मैं ना, हम यही नहीं हैं। आओ। हाँ, बुला ली नन, हाँ। बुला ली ना, तुम्हारा हम गर्मी शांत करा रहे हैं, रुक जाओ। बुला लो, बुला लो। हाँ। हाँ। हक मारे हैं, काहे के लड़ाई मचाए हो इतनी देर से, हम सुन रहे हैं तब। लड़का वही खेलत रही, हाँ। जानबूझ के चैली मार दी। काहे के मारे? अरे, हैं? जानबूझ के नहीं मार। नहीं, काहे के मारे हमारे तुम? तुम्हारा रोज का ड्रामा हम यही देखी थी। लड़का दुआर तुम्हारा ठाड़ नहीं हो पावता है, तुम्हारा दुआरा रास्ता या? अरे तुम्हारा रास्ता या? और ऊपर से उल्टा हमसे लड़ाई करी रहा उतनी देर तक, फेटियार है। नहीं, अगर तुम्हारा रास्ता हो तो बताओ कि हमारा रास्ता है, यहाँ हम न ठाड़ हो दिया। बता, बता, अब का कहत रही, बता। हाथ डालो, हाथ डालो। इनका मना करो। हटाओ, हम देख लेते कम। हाथ हटाओ, हटाओ। बता, अब काहे नहीं बता? आओ मारो, आओ मारो। ठीक है, बस यही है। अब कहाँ जा रहे, अब कहाँ जा रहे हो? आओ, इसी कहाँ जा रहे हो? बाहर निकल, बाहर निकल ना। बाहर निकल ना। निकल बाहर ना। हैं? काहे नहीं निकल रहा? महजिन ने चूतिया बना रखा है। हाँ, चूतिया बना रखा है।